पागल नहीं है भैया हमारा दिमाग। का भैया? कांटा फंस गया। कांटा फंस गया? हाँ। अरे तो चप्पल ले आ, का मुंह धरे, पहिन ले। चप्पल ना पहिरे, मार चप्पल खिया जाए। अपन नया चप्पल लेता ले आ भैया, हम ना पहिरे। मतलब कांटा गड़ के चप्पल मुड़े धरे आ, खिया जाए। का भगाई गया था? अरे यार, ई तो पगलाई होगी, चप्पल मुड़े धरे जाके गोड़न पहन जाता। खिया जाए, 200 रुपये का है, हम ना देबे, हम जात है जा। अरे साला, ई जमाना पागल होइ गया का कि हम ही पागल है? साला चप्पल मुड़े धरे कहा तन खिया जाए। चली भाई आगे देखी, ई तो बवाल होइ जाए। का दादा? का बेटवा? जय राम। जय राम, जय राम। कैसे नहीं का कन्हवा में धइले है? पहने नहीं है? अरे बे बेटवा, नवा खरीदे, फाट फूट गई तब। क्या बात कर रहा है? हाँ। मतलब एक पहले बना ले है? नहीं बेटवा, नवा है भाई, फाट गया है, काव पहिरे फिर? ले के था भैया? अरे ले, धरे रहा, और कब जाए खोए के तब। यार, सारे आज के दिन हमार खराब का। अच्छा बेटवा, चल फिर। कुल सारे पागल है, मिले खाना, मिले चप्पल मुड़े धरे चला जात रहा। अब एक काने धरे चला जा। को यार, कुछ पगले हो गए, इतना अच्छा ले आज के दिन में ये सबके। नहीं बेटो, कुछ नहीं। जाता है? काम करा। जा, जा रहा है। पागल है इनका सारे कुल। हमरे समझ नहीं आया, का होत बा? ला, ला, ला। हाँ, भाई, सारे जाते, जाते। कैसे भैया? कैसे नहीं दिने में दारू ले जाता है? के दारू ले? कब ले आऊ? दवाई है, दवाई। देखी। ई दवाई है? ई दवाई है? थकान दूर करे। अरे तो दारुआ ही है। का होई? पिए। तो पिए? पिए थोड़े। हैं? सूंघ धइ देब, हमार 2 महीने चले, ओकर बाद पी लेबै, 43 तारीख के। मतलब एका सूंघे बेले है? औ ना इसका। एका पीबा ना? के पिए? तू पीबे? ओ यार, सरवा आज के दिन हमार खराब का। कुल सारे पगलई भेटात हन, कौनो सरेखऊ ना देखात हन। तोहार घर का ए भाई, हाथ जोड़, जा यार, आज दिन खराब बा। घर तोहार का? जा, चला जा यहाँ से। दवाई के हमरे दा। पगलई मिलत हन, मुड़वा एकदम खराब हो गया बा। हम चला, चला, सारे कुल पगलई भेटाने ना जी, ना जी, बैठा है, कुछ आराम कर लिए, तब आगे चली। क्या बताई, कुल सारे पगलई भेटात हन, पूरा तो पागल हो गया। का बेटवा, का भा? फोन आवत बा। फोन आवत है? उठा ले। अरे, उठा, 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 बेटवा। का? रिचार्ज खत्म हो गया है। अरे, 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 रख ला, रख ला, रख ला। रिचार्ज खत्म हो गया बेटवा। हाँ, यार। का कहा दादा? बेटवा, फोन तो आता है, उनका रिचार्ज खत्म हो गया है। अरे बप्पा, कुल सारे पगलई भेटात हन का यार? अरे यार, आज दिना भर कुल पगलई भेटान है हमका। किधर, कहाँ? अरे बतावा, एक ही महीने रिचार्ज हम सरवा कइयो साल करवाए है तू। भाई बेटवा। मैं फोन उठा ले, रिचार्ज खत्म हो जाए। हाँ, हाँ। उठा ले तो रिचार्ज। अरे भगवान, खाली जान से खत्म है। ले आइए का? हाँ। ये देखा, ऐसे खोले, ऐसे देखी, बस बंद। इतने काम बा? हाँ। आज कुल सारे पागल कइ दे हैं हमका। जा, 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 जा यार, मूड आज बहुत खराब हमार। भाग! सरवा कुल पागल, भारत देश कुल पागल है, बस है इनका। समझ ना आया हमारे। का बताई, पागलों पागल है ये हैं सारे कुल। पेड़वा बैठे हैं, पेड़वा न बाढ़े, का करबै हम बाढ़े, निमकौरियन फरत पेड़वा कहाँ पीबे? कहो यार, उठ जल्दी। आज कुछ पागल है, इसे पेड़ पर जा, अपने घरे जा, करो। आज पेड़े बैठे हैं, बतावा। पेड़ न बाढ़े, कहाँ से हम बेचबे का?